बुढ़ई, ए बुढ़ई। का बा? का करत हा राजू? हाँ? और बतावा, का करत हा? अरे बैठ बा। हाँक दे, हाँक दे ऊपर, हाँक दे हमरे। ओकरे बाद तोसे बतियाई हम। कोरोना के मारे ई सारे काल नहीं कहाँ से आ जाते हैं, दिमाग खराब करे। दूर हट। का यार, बुढ़ई कहाँ गुस्सात हा राजू? हम कोरोना नाहीं पकड़े हमरे, हम बारहमासी अही राजू। देखा नहीं कब से छींक के बाद यहाँ के मुँह लपेट लेता है कुल। कोरोना, हट, हट। अच्छा, सब बात छोड़ा, ई बताओ काहे इतना टेंशनान है तू? देखा तेहा मोदी ही लॉकडाउन, लॉकडाउन के जात है, कैसे होए कुछ हमरे समझ में, एकदम जिंदगी भूसा हो गई है भाई। खान खर्च कहाँ से होए कुछ समझ में नहीं होता है। हाँ, बात तो सही कहत हा, लॉकडाउनवा लागत बा बहुत तगड़ा, मगर हमें दिमाग में पैसे कमाए बहुत बढ़िया आइडिया आई भो। यही बतावे तोसे आई रहे हम, जान ला कब से गोल गोल घूमत बा। अरे यार भाई, जल्दी बतावा यार। हाँ, हाँ, चाप कूद मुड़ो बैठ जा। पैसे के नाम सुनते मन चाप मुड़ो चढ़िया होता है भाई के। अब ले ना आए, अब लोग कहत रहा कोरोना भा बाटे। अच्छा, दूर से बतावा, दूर। हाँ, तो ऐसे, ऐसे पूछे ना। अच्छा, बतावा जल्दी से। गुस्सा जिन करा कर, हमसे बता देता है तुमका। जानता भैया, आई गयो प्रधानी मोहाल जान एकदम मुड़े पे। हाँ, चला मिल के लड़ जाई प्रधानी। अब प्रधानी पेमेंट जानता कितना है महीने के? नहीं, नहीं, नहीं। 45,999 रुपये। अरे यार, तब तो बहुत फायदा है यार, 46,000 रुपये मिले। जानता भैया, साल भर के जान ला करोड़ रुपये बा, और 50 लाख जेबा में, और 50 लाख बचा, 50 लाख में 25 लाख जान ला जनता के इधर उधर मुर्गा मछरी में गवा, और 25 लाख में से बचा, 25 लाख जन नाली नूली साफ कर। और ये तै तो बड़ा बढ़िया जुगाड़ बता रही, अब तक कहाँ रहे तै? जानता तब बात पक्की है ना एकदम? एकदम पक्की है। हाँ, तो हम प्रधानी, तू बीडीसी। ना, नहीं, ये गलत बात है। देखा, हम बड़ा ही, हम प्रधानी लड़ब, आ तू छोटा है, तू बीडीसी लड़ब बस। देखा, मैं छोट बड़ा वाली बात ना, ये मैं पढ़ाई लिखाई वाली बात है। प्रधानी में ज्यादा दिमाग लागत है, बीडीसी में कम दिमाग लागत है। हमरे ज्यादा दिमाग है, हम प्रताप गढ़ तक पढ़े, हम प्रधानी लड़बै, तोहरे कम दिमाग है, तू राठौर तक पढ़े है, तू बीडीसी लड़बा। चल ठीक है, तहिन प्रधान, हम बीडीसी, मगर जितना पैसवा है, मन घोटाला के आधा मौक दे, आधा तहूँ ले। देब, देब, देब। ना ठीक है ने? देब। अच्छा, सब बात ठीक है, चल, ई पहले बताओ, चुनाव चिन्हवा का रहे? हम प्रधान है, हमार चुनाव चिन्ह खटिया रहे, तू प्रधान के नीचे वाला जाए, अभी तो तोहार चुनाव चिन्ह चटाई रहे। प्रधान के नीचे वाला? प्रधान के नीचे वाला डीवीडी। डीवीडी? हाँ। डीवीडी, बीडीसी। उहै, उहै, हाँ। बीडीसी। अच्छा, चला, ठीक है, चला, चला, वोटो मांगे आए अब, चला। फिर तू हगता, फिर हगता। अरे, सॉरी, सॉरी, चला। हाँ। चला यार, उतना हो जाता। पचाहे लगा देना चला, हमारे तैयार, यहाँ। तैयार होबा, चला यार। चला, प्रधान तब तो बनबे के रखा, अरे, तैयार होई। अरे, चला। प्रधान भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ, नंगा के, नंगा के सारे। निकार कपड़ा लत्ता हमारे सब पेड़े में धइया बा। प्रधान भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बीडीसी भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। बीडीसी भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। अच्छा, कौन ओर चल जाए पहले? पहले गाँव कोरी चला यार, हमारे गाँव। ना, हम तो कहा पूर्व कोरी चला भाई। अरे यार भाई, समझा यार बात, गाँव में ज्यादा होता है। पहले दिमाग से काम ला। अच्छा। पूर्व में नई नई बियाह भई बा, नई नई भौजी आई है, तो उनका से बहकाए के ओटवा लई ले, जब ओटवा लई ले तो बन जा प्रधान। जब प्रधान बन जा तो 1 करोड़ रुपया, 1 करोड़ रुपया, 50 लाख जेबा में, 50 लाख बचे, 25 लाख चली जाए, बस, 25 लाख ठीक, मान गए, मान गए, चल, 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 चल। प्रधान भैया जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान भैया जिंदाबाद, जिंदाबाद। पहुँच गए, चुप, पहुँच गए। पहले और कौन चली? पहले मुँह चले, मुँह चल। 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 चला। भौजी, भौजी, बोलत का नहीं हो? ए भौजी। भौजी, ए भौजी। का हो देवर जी? अरे भौजी, रच के अबकी हमहू से ध्यान देहू रच के। अरे का बा, कुछ बताबू करबा? भौजी, हम प्रधानी लड़त है, हमार भैया लड़त है प्रधान के नीचे वाला। का? प्रधान के नीचे वाला? हाँ, प्रधान के नीचे वाला डीवीडी। डीवीडी नाहीं, बीडीसी। फिर तू हगत है। काहे इज्जत ये उछालत है? तू काहे हगत है? तू सब आपस में लड़बा, कुछ बतिये बताओ। हाँ भौजी, सुन, बतावत है। हम लड़त है प्रधानी, ए लड़त है बीडीसी, हमार चुनाव चिन्ह खटिया, इनकर चुनाव चिन्ह चटाई, हमका सभी वोटे दुहू। का रे भगवती गाड़े? भौजी, भौजी, हम लड़त है प्रधानी, हमार चुनाव चिन्ह खटिया, हमका खटिये वोटे दुहू। भौजी, भौजी, हमहू बीडीसी लड़त है, हमार चुनाव चिन्ह है चटाई, चटाई दुहू। भगवती गाड़ू, मेहरारू अकेल देख के आई है घरे में, हिल के वोट मांगई, रह के बतावत ही हम। अरे देवर जी, तोका से ना देब त केका देब? बैठा, पानी वानी पी ले, बैठा, बैठा, आवत ही। ठीक, ठीक, अरे भौजी, कौनो बात नहीं, बैठे ही हम, बैठे ही, बताओ बस। हम तो जीती जान भौजी। भगवती के आड़ू, आइए खटिया चटाई पे वोट मांगई, रुका तोका से पिढ़ाई देब। हम तो दूध छेना खावे, अब भौजी खाते सब। अब ओटवा लेबै हम। ओ बहुत छेनवा छेनवा खाब और ओटवा तो ओटे ले। हाँ, ओटे ले, हम चटाई ले हम। अरे, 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 तू भगवती गाड़ू, चटाई लेबा, आवा चला, पिढ़ाइए दे। ए पियरकू भगवती गाड़ू, बीबी जाएंगे, और एक काल काल के लवंडी है, प्रधान के गाड़ी पे इतना तेल मारो, गाड़ फुल पारोटी बन गया। ई राम के कोप देखा, अच्छी बहनी देखा था वो, ऐसे वोट मांग जाता है, भगवती गाड़े, वोट ना कुल दे तोका सब। अरे बहनी देखा था वो, ऐसे ऐसे प्रत्याशी हैं, हमारी इज्जत फाड़ डाल देते हैं, ऐसे आदमी कबहूँ वोट जिन दो। अरे भगवान, बहुत मार फिर राम हो। अरे राम, मार मार पछवाड़ा पाव रोटी बनाई दे। अरे भगवान हो। अरे माई रे। तोरे वजह से कुल भाई, कुल तोरे वजह से भाई। तो भाई ऐसा ही कहत रहा कि गाँव चला, आज के जुग जमाना सही नहीं बा कि एक बिटिया मेहरारू से वोट मांगबा तो बहुत मारी। हम तो सोचे नहीं कि भौजी यहाँ चलो, नहीं कि भौजी से बहकाए के वोट ले लेन होए, लेकिन भौजी वोट दे दे जवन जवन पिढ़ाई मारिन भाई साहब रे। बस करे। पाव रोटी बनाई दिन फुलाए फुलाए। अरे दादा, बहुत मार मार। भैया, तो सब बीडीसी प्रधानी लायक सोच ले जाया, लेकिन जैसे हम सब वोट मांगे हैं, तू सब वोट मांगे कोशिश जिन करा। कबहू जिन करा। एक दिन सोचा कि नई नई मेहरारू आई है, नई नई पतोह आई है, नई नई भौजी आई है, घरे में हिलक मांगी। अगर घरे में हिलक मांगब्या, जैसे हम सबे पेला गए, वैसे तू सबे पेला जाब्या।